ये बनवारी जी, बनवारी जी, देखत हवा हम रील बनावत ही। विनायक रोत हैं, किंचा खेला लिया थोड़ी देरी, चुपाई मार लिए। हाँ, तू ना रील बनाउब बंद किहू, अच्छा? हम आपन काम बंद कइ दी और बेटवा खेलाए ली, लेकिन तू रील बनाउब ना बंद किहू, कि लावा बंद कइ दी। लो, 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 मेरा बच्चा, ना रो माँ भैया, ना रो माँ बेटा, चुप हो जा, चुप हो जा। भैया, ना रो। अरे संगीता, लागत है विनायक के भूख बहुत जोर लाग गया है, तबे ना चुपाई मारत बाटी। जानते हैं संगीता, ले पहले विनायक बेटा का दूध पियाओ, बताई। उठ के आओ, नहीं मोबाइल वोबाइल फोड़ दिया बब्बे। का कहत है? हम विनायक का दूध पियाई आई? हम बार बार विनायक का दूध पिया के अपन शरीर ना खराब करबे, समझा कि नहीं? बतावत है आए के दूध पियाई दे, हम दूध दूध ना पियाउब। जब लड़का ना चुपात बा तो कौनो और जुगाड़ लगा लिया, जान गया कि नहीं? हमरे दूध पे ना मोटाई जे, हमरे दूध पे बाढ़ी जे, डब्बा के दूध मंगा के पियावा, जाने? का कहत है संगीता? अब हम बेटवा के लाई डब्बा के दूध पियाई तोरे होते हुए? आय? डब्बा के दूध नुकसान न करे का? हे लखा, चाहे पियावा, चाहे न पियावा, हम कुछ जानी त नाय, समझा कि नाय? वैसे तो हम इनका अपन दूध न पियाउब बस। हाँ, वैसे जब से पैदा भवा बाटे, तब से भ्या, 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 भ्या लगाए रही हैं। इनका कौनो काम तो है नहीं, बस रोवे के बाय दिन भर। इनका कौन मतलब बाटे? हम सारा दिन इनका अपन दूधे पियावत रही और हमें कौनो कामे नहीं ना। अच्छा खासा हमार दिमाग रील बनावत रहे न बैठ के, इनके मारा रीलियो न बनाए पाए कि बनाए पाए होई। यस हमार दिमाग खराब कर कि हम का बताई। अगर हम इतना जानत होइत तो हम लड़का बच्चा पैदा न करित, इतना परेशानी होई। बोले चाहे जवन हुए, जैसे मन कहे वैसे पाला पोसा, हम अपन दूध तो न पियब तो न पियब बस। अरे चुप होइ जाओ हमार लाडला बेटवा, चुप होइ जाओ हमार भैया, अब हम का करी तुहें, का लायक हम तुहें खवाई पियाई कि तू भूखा ना अघाई जा। ये बच्चा, चुप होइ जा। नालायक तोहार महतारी बाय, हम का करी ए विनायक बेटवा? नहीं तुका दूध न पियावत, तोहार सेवा न करत, अपना जौन घूमत है, जाए के हुआँ पार्टी एंजॉय करती है। सोई त गवा बेचारा, कबे से रोत रोत गटाई सुखाए गे बेचारे के, देखत हाँ। अब का करे, लड़का आटे ना, सगियान हुआ त लई के खाए लेते, मांग के खाए लेते। अब लड़का आए, ओकरे तो रोबे बेचारे के हाथे बाय। बिना रोए तो न दूधवा पाए, अतना चिल्लान, अतना फैहान मुरायस कठ करेजी महतारी। ना लड़का का मुँह देखिस भाग गए, न जानी कहाँ पार्टी एंजॉय करे। का बताई, कबो कबो यस गुस्सा लागत है, यह मना कहत उठाई डंडा, बस दिमकवा ठंडा कई दी है, नाही तो। जौन अपने मन का इतना करत यहाँ तो करब बंद कई दिए। बतावा, हमरे कौने चीज के कमी बाटे? कौनो चीज के हमरे कमी नाई ना। रुपया हम कमात ही अतनी अतनी, घर हम चलावत ही, नौकरानी हम राखे ही। ई मेहरारू हमार एक ठी लड़का नाय पाल पावती है। एक ठी लड़का के सेवा संस्कार त कई लिए, परवरिश दई दिए नीक के। यस परेशान किहे बा, का बताई हम अब। बतावा बेटवा हमार सोइगा, पहुड़ाए दी सोवे कुछ देरी, त वही लागे चली बिजनेस वाला काम कुछ पूर कई ली, वहीं पूर नाय भा बाटे। बताओ केतना मासूम लड़का बा बेचारा, हमरे त बड़ी देखे दरियग लागत है। मुला जवन महतारी पैदा किहिस ओकरे नाय दरियग है, हम का करी? हमार त लड़का हइये है, हमरे दरियगे बा, लेकिन तो पैदा किहे बा ओकरे नाय दरियग है। यस पापिन महतारी बा, भाग गए हरामजादी। हे भगवान, सुबह सुबह के एकै फोन आय आवत बा। हेलो, ई बतावा, तोहर सबके दिमाग खराब बा का? सबेरे सबेरे फोन कइके परेशान करत हो। नहीं, नहीं, हमें नहीं चाहिए लोन। ए बैंकी वाले मारत जीना हराम कइ देत है। आँख खुली ना कि बस फोन करब शुरू कइ दई है रातिन से। भाड़ में गए, तोहार लोन भाड़ में गए। आज के बाद मेरे लगे फोन न मिलाया, ठीक है? मीना, ये मीना, पता नहीं मीना कहाँ मर गए। मैं तो कुछ समझ में ना आवत, मूड़ इतने जोर पिरात बा कि हम का बताई। यही ताई काल पहिले हम बोल देहेन कि हमरी ता पैक जिन बनावत जाए, लेकिन कहाँ केहू माने वाला बाय, जरूर पैक बनाए दइहें। ये सब पी ली तबे हमार मूड चढ़त है, पता नहीं काहे का इतना चढ़ जाए यस पिराए कि हम का बताई। का रे नौकरानी, अबे तक कहाँ मर गए रहू तू? एक आखर के गोहराए नाहीं सुनाई पड़ता तू का? हैं? अरे मालकिन, गलती होइ गई मालकिन, माफ कर दे। वो का है ना, हमार बेटवा भूख के मारा बहुत रोत रहा, तड़पत रहा, तो हम वही के दूध पियावे लागेन मालकिन, यही से देरी होइ गई। अच्छा जा, कौनो बात नहीं ना, जाके जल्दी से हमरी ता नींबू पानी बना के लाओ तो। वो का है ना, हमार मूड़ बहुत जोर चढ़ा बा, पिराता है। नींबू पानी शायद पी ली तो का पता हल्का होइ जाए। जाके बना के लेके आओ जल्दी से एक गिलास नींबू पानी। हाँ, हाँ मालकिन, बस हम अब तुरंत ही जात ही। और नींबू पानी आपकी ता हम बना के तुरंत लावत ही। चिंता ना करे मालकिन। और हाँ, जल्दी नींबू पानी लेके आवा, तुसे कुछ बातों करे के बा, ठीक है? नौकरानी तवा है कामगीर, काश हमार कहा मान लेते तो बहुत बढ़िया होइ जाते। काहे से कि लड़िका हमार दूध ना पावत बाय पिए का। अगर नौकरानी कहा मान ले तो नौकरानी के दूध जरूर हमरे लड़िका का नसीब हुए पिए का। है नहीं तो हम आपन तो पिया नहीं सकित, लेकिन नौकरानी के दूध हमार लड़का पी सकत है। ई लियो मालकिन, पी लियो, नींबू पानी बनाए के लाई यही। आपके जौन चक्कर आवत बा मालकिन ना, आपका चक्कर नीक होइ जाए, ये मालकिन। हाँ मीना, लाओ, तोहार नींबू पानी पी ली, का पता हमें आराम आई जाए। अच्छा हाँ मीना, तू का कहे रहू? काहे के तुहे आज आवन दियर होइ गई? अरे मालकिन, हम तुसे बताएन ना कि हमार बेटा भूख के मारा रोत रहा, हमका दूध पियावत रहेन, यही से दियर होइ गई मालकिन, हमें आवे मा। लेकिन आज हमसे गलती होइ गई, दियर होइ गई, लेकिन आगे से आइंदा ऐसी गलती ना हुए, हम दियर ना करबे मालकिन, कोशिश करबे हम समय से आपके घरे आवे का, काम करे का। जानती है मालकिन? ए, कौनो बात नाहीं ना मीना, जब लड़िका भूखान है तो दूध तो तुहे पियवाइन के पड़े। भले तू ड्यूटी करे आवत है, हमरे खिया काम करती है नौकरानी के, लेकिन जब अपने लड़िका के तो दूध पियाइन के होबू तू। चला, कौनो बात नहीं ना। जानती है मीना? अच्छा हाँ, सुना मीना, तू हमारे एक काम करबू? आय? हाँ मालकिन, बोला, का करे के बा? हम काम करे के तैयार यही। का तू आपन दूध हमरे बेटा के पियबू? आय मीना, बतावा हमें। ई का कहती है मालकिन आप? हम आपन दूध छोटे मालिक का पियाई? ऊ काहे मालकिन? हाँ, हाँ मीना, तू आपन दूध हमरे बेटवा के पियबू तो हम तुहे मुँह मांगी रकम दियब। जितना तू मंगबू उतना हम तुहे तनख्वाह दियबे। जानती है मीना, लेकिन तू हमरे लड़का का मेहरबानी कइके आपन दूध पियाए जा। का मालकिन जौन बतिया कहत हैं, हमें लागत बा ठीके कहत हैं का? हम इनके बेटवा का दूध पियाउब तो हमें मुँह मांगी रकम देइहें। जौन हमरे खाए का नाय अटत बाय, शुद्ध पहिने ओढ़े का नाय अटत बाय, टूटे फूटे घर मा रहत ही, हमरे लगे चार पैसा होइ जाए, हमहू आपन घर दुआर बनवा लेबे, ठीक रहे। होइ सकत है हमार जिंदगी यही रास्ता से सुधर जाए, भगवान जिंदगी सुधरे के ताई रास्ता देखावत हुए हमें। हामी भर ली मालकिन के लड़का का दूध पियावे का। हाँ, हमरो मन कहत बा मालकिन के लड़का के जब दूध पियाउब तो मालकिन हमें जरूर दइहें मुँह मांगी रकम। जब मुँह मांगी रकम दइहें तो हम अपन मनपसंद जौन मन के तौन खरीदब, खाब, पहिनब, पैसा बचे इकट्ठा कइके घर दुआर बनवा लेबे। कौन सा हम केहू के चोरी डकैती करे जात ही? आखिर लड़का का दूध तो पियावे के बा। हियाँ मालकिन के दूध पियाउब, घर जाके अपने लड़का के दूध पियाउब, बात बराबर, का दिक्कत बा? अरे मीना, का सोचतिया? जवाब ना देहु हमरी बाती के। आय? ए मालकिन, हमें मंजूर है छोटे मालिक का दूध पियावे का। हम छोटे मालिक का दूध पिया सकी थी, जानी मालकिन। ठीक है, लेकिन एक बात का ध्यान रखियो, हमार बेटवा कबो हमें भूखा नजर ना आवे। अगर हमार बेटवा भूखा नजर आवा तो एका जान लू, अपने तू तनख्वाह से हाथ धोए बैठबू, तोका एक फूटी कौड़ी न मिले, समझियो? या तो हमरे बेटवा कबो भूखा न रहे दियो, पेट भरे रहो दूधे से। हाँ, हाँ, ठीक है मालकिन, बिल्कुल। हम छोटे मालिक का दूध रोज पियाउब। ठीक है मालकिन, आप चिंता न करें, छोटे मालिक भूखा न रहिए। हमारे इतना दूध हुआ थे, छोटे मालिक के पेट भर गए दूधे से। हाँ तो जा, देखा हमार लड़िका कहाँ बाय, ओका लइके दूध पियावा, केहू देखे न पावे, ठीक है, कि तू दूध पियावत हू हमरे लड़िका का। अच्छा, न केहू से बताओ कहूँ कि हम मालकिन के लड़िका के दूध पियाई थी। हाँ, हाँ मालकिन, बिल्कुल हम जात ही छोटे मालिक का दूध पियाउब। केहू के कानो कान खबर न मिले कि हम छोटे मालिक का दूध पियाइ के इतना बड़ा किहे है जियाइ के। जानती है मालकिन, तोहरे नाम होए कि छोट मालकिन अपने लड़िका के दूध पियावत रही। ए मालकिन, चिंता न करो, अब हम यहीं बैठ के मालकिन के बेटवा का दूध पियाइ दी चुपके से। ये केहू देखातउ नाई बा। जब से दूध पियावे लागेन मालकिन के बेटवा का, तब से देखा तो मालकिन के बेटवा गोल मटोल हुअन जात बा। रोते ना, सनकते ना, नहीं तो ट्याँ, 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 ट्याँ हरदम मालकिन के खूब हरान किहे रहत रहे। उधर हमार बेटा दुबरान जात बा, मुला का करी, रुपया के ताईं हमें दूध पियावे के परत बा। हाँ, नाही तो। यही जान लिया, पहिले हमरे कच्चा मकान रहा, टूटा फूटा घर रहा। जब से मालकिन के बेटवा का दूध पियावे लागेन, मुँह मांगी रकम पावे लागेन, तब से घरौ दुआर बनवाए लेन, नीक के खाओ पिए का हमें अटै लाग, नहीं तो हमरे खाए पिए का ना अटत रहा कुछु। यही जान लिया, सूखे नून रोटी कहियो खा ली, कहियो दाल पातर पातर बनाए के पी ली। ऐसे दिन बीतत रहा, ऐसे रात बीतत रही हमार कुल घरन के। मुला मालकिन के बेटवा का दूध पियाई थी, तो मालकिन हमें मुँह मांगी रकम दिया थी। अब का करी, यही से पियाई त है। अब दूध ऊध पी लेहे बाटे, चुपाई मार लेहे बाटे, लइ जाई दइ दी मालकिन का उनका लड़िका, हम चली जाई घरे। अरे मीना, हमरे समझ में ना आवत, जहाँ तू नौकरी करत ही जौने मालकिन खिया, तुहैं इतना बड़ मनई कैसे बनाए सकत ही मीना? तोहार मालकिन तुहैं। जानता है, मालकिन के जितना हम काम करी थी, हमार कीन काम मालकिन का बहुत पसंद बा। जानता है, अब पूरा जिम्मेदारी घर के हम संभारे ही मालकिन के। तो यही से मालकिन जब हमें तनख्वाह दिए थी, तो तनख्वाह से बढ़ के हमें रुपया दिए थी। जानता है, तब हम इतना बड़ा घर बनवा लेन। आज मालकिन के बड़ दौलत। अब केहू हमें इतने वथु से प्यार से पैसा दियत बा, तो का हम मना कर दी? इतने तो पागल नाई ना कि हम मना कर देबे। हम तो लइ लेबे, तो मालकिन इतने प्यार से हमका दियत यहाँ, तो काहे कह दी कि हम ना लेबे? हम आपन लइ ली थी, जानता है जी। अच्छा चलो ठीक बा, कौनो बात नहीं ना। बेटवा आज हमार बड़ा शांत लागत बा, का बात यह है? अब बहुत दुबराए जात बा। आ मीना, अरे मालकिन के काम करे जात हू, काम के साथे साथे बेटवा के केयर करे जा, ध्यान देहे जा। देखत बेटवा कैसे होइ जात बा अब धीरे धीरे। हाँ, हाँ जी, तू चिंता ना करा, हम अपने बेटवा के ध्यान न रखब तो के रखे? हम अपने बेटवा के ध्यान अच्छी तरह से रखी थी, लेकिन का करी, जनता है कामे बूते में ना टाइम पाइता, हल्का दुबराइन जात बा, सब मोटाए हैं, खाइए पिए बड़ा के हो जइहे, मोटा जइहे, जानता है कौनो दिक्कत नाई बा। चुप हो जा मेरा लल्ला, चुप हो जा मेरा बाबू, चुप हो जा बेटा, चुप हो जा मैं भैया। अरे मीना, ये मीना, तू का करती है? हियाँ बेटवा देखतिया भूख से रोवत है, तड़पता है। या मीना, मीना, आजकल हम देखित है तू हमरे बेटवा पर ध्यान ना देती है, तोहार ध्यान इधर उधर बाटे। जान गऊ, हमार बेटवा भूख से इतना जोर जोर रोवत है, का बताई? ई का कहत हा जी? कुछ भी बोल दिया था। हम ओकर माई हई। आखिर हमसे ज्यादा केतना के ध्यान रखत बताओ हमरे लड़िका के? जौन तो इस बोलत बाटे। अरे यार मीना, हमार बात काहे ना समझतिया? हमार लड़का देखित है दिन प्रतिदिन ये साइड पे कमजोर होत जात बा और एकदम रोवा करत हमेशा। हाँ मीना, एके शरीर के सेहत के ध्यान दिया तू। लड़का के हमरे, चाहे काम करा चाहे ना करा, लेकिन हमरे लड़का का ध्यान दिया बस तू। ई बतावा, अब हम तुहे कैसे कही कि हम अपने लड़का के ध्यान ना रखी? हम अपने लड़का के तो पूरा ध्यान रखी थी, मुला तुहे विश्वास नहीं तो हम का करी? लावा दिया हमार बेटवा, हम दूध पिलाई सोवे, चुपाए। चुप हो जा, चुप हो जा हमार लाल, चुप हो जा हमार बच्चा। देखा बेटवा, तुहे दूध पिया दिया, तुहे मालकिन के बेटवा के दूध का पियाऊ? हाय भैया, ये बच्चा, चुप हो जा हमार भैया। अगर मालकिन के लड़का के दूध कम पड़ गया, ना अघान उनके बेटवा, तो फिर से हमार उहे गरीब वाली हालत होई जे। चुप हो जा बेटवा, चुप हो जा भैया। हाँ, पहुड़ा दिया, सोई जाए, सोवत है तो। कब से रोत रोत बेचारा थक गा रोए के, तो ही लागे सोए के, का करे? चला पहुड़ा देन, हमार भैया कुछ देर सोइहैं, चला कुछ खाए पी के टहल बूत कइ लीन जाए, नहीं सबेरे उठे के परे, जानता है, तो वही लागे सोवा जाए। हाँ, हाँ, काहे ना मीना, चला, ननकना सोवत है, सोवे दिया। ए जी, देखा ना, भैया का का भवा? भैया एकदम शांत पड़ा बा, न हिलत बा, न डोलत बा। हे जी, कुछ करा ना, देखा का होइगा भैया का। ई का कहतिया मीना? लाओ भैया के दिया तो देखी तो, का भवा आखिर हमरे बेटवा का? कैसे अचानक सन्न मन्न होइगा बा, बोला डोलत नाई ना। हमरे बेटवा के ना कुछ हो सकता है। नीक नीक संझा के ना बेटवा सोइस, सुबियर होता का होइगा आखिर? ये बेटवा, बेटवा, ये भैया, आंखें खोल बच्चा, ये भैया, आंखें खोल। हे जी, का होइगा भैया का? हमरा तो बहुत डर लागत है जी। काहे से कि हमार बेटा ना रोत बा, ना हिलत डोलत बा। आखिर भई का होगा बा हमरे भैया का? अरे हमार भैया, काहे के नाई बोलत बाट्या? लागत बा हमार भैया हमका छोड़ के चला गए, यही के ताई नाई बोलत बाटे। का कहता जी? अब तुरंत डॉक्टर के लगे फोन करीता। हम डॉक्टर का बुलाईता, हमरे भैया कुछ न होए, हमार भैया ठीक होए। हम अब डॉक्टर के लगे फोन करके बुलाईता जी। हेलो, हाँ डॉक्टर साहब, जल्दी हमरे घरे आप आई जाए। हमरे लड़का की तबीयत बहुत ज्यादा खराब है, तोरे लगे आवक टाइम नाई ना हमें। डॉक्टर साहब आके देख लिया, हमारा लड़का काहे ना बोलत डोलत बा। हाँ, जल्दी आवे डॉक्टर साहब, हम आपका इंतजार करीता है। हे जी, डॉक्टर आवता है। हे जी, लाओ भैया का हमें दिया, डॉक्टर आवता है जी। अरे डॉक्टर साहब, आप आइ गए। देखे तो हमार बेटवा का भवा आखिर, काहे ना बोलत डोलत बा, काहे ना हिलत डोलत बा, काहे एकदम शांत पड़ा बा? ए डॉक्टर साहब, जल्दी देखे। अरे चाची जी, बस चिंता न करें, हम आपके बेटवा के देख लीत है। काहे के ना हिलत डोलत बा, काहे के ना बोलत बा, काहे के ना चिल्लात बा। रुक जा चाची जी, परेशान ना हुआ। अरे डॉक्टर साहब, जल्दी देख के बतावा, हमरे भैया का का होई गा बा? हमार भैया नाई बोलत डोलत बा, हमरे बड़ी डर लागत बा डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, हमरे बड़ी डर लागत बा। अरे डॉक्टर साहब, काहे इतना परेशान है, काहे इतना हैरान है डॉक्टर साहब? आखिर हमरे बेटवा के भवा का? हे डॉक्टर साहब, बताई दिया। चाचा जी, सॉरी, कहन तो बड़ी लाज लागत है, लेकिन आपके बेटवा यह दुनिया में ना है ना अब। आपके बेटवा मर चुका बा चाचा जी। अब का बताई, लइके बैठे कौनो फायदा ना है ना। एबे के लइ चला अंतिम संस्कार करा, भगवान से ही मनाओ, एके आत्मा के शांति दिए। और हाँ चाचा जी, आपके बेटवा ऐसे ना मरा बा, आपके बेटवा भूख से मरा बा। 5 दिन पहले से एका दूध ना मिला बा, वही से तड़प तड़प के आपका बेटवा मरा बा। और ऐसे मरत ना तहार बेटवा, जानता है चाचा जी, एका 5 दिन पहले से दूध ना पियावा जात बा। 5 दिन से तहार बेटवा भूख से कलझत रहा, कलझ के तो मरा बाय। अरे हमारे भैया, अपने भैया के मौतिया का कारण हम ही बन गए। पैसा के लालच में आए के अपने भैया का दूधवा ना पियावत रहेन। हमार भैया हमसे दूर होई गए। हम ही तो डैनिया ही, जौन अपने भैया का मार डाएन। सारा दूधवा वही मलकिनिया के बेटौना का लइके जाई पियाई आपन। आपन दूधवा बचाए रही, अपने भैया का ना पियाई। मलकिनिया के बेटौना का पियाई दूधवा। मलकिनिया का हमरे बेटौना का दूधवा ना पियउबू, हमार बेटौना रोए तो तू का तनकहिया ना दिया भाई, जैसे गरीबवा रही वैसे गरीबवा बनाई दिया भाई। वही पैसवा के लालच में अपने भैया के जियरा हम ही ले लेन। हम ही तो पपिनिया आही, अरे या मोरे पुतवा। अच्छा चाचा जी, हम चली थी, आप चाची का समझाओ, अपना का संभालो और बच्चा के अंतिम संस्कार करा। अब तो जौन हुए करा होइन गवा, रोए से कुछ न हुई, जानता चाचा जी। अरे हमार भैया, अरे हमार बबुआ, हमरे घर का चिरगवा चला गा उठ के, अरे हमार पुतवा। भैया, हमार भैया, हमार भैया, हमार भैया दूध, हमार भैया दूध पीहैं, दूध हमार भैया पीहैं, जाई अपने भैया के दूध पिया दी। भैया, ए भैया। हे भगवान, हमें तो बड़ी देखे दरिया के लागत है, जब से बेटौना मरि गवा, तब से पगलाई गई बा बेचारी। हे भगवान, जेका उठावे के रहा उठा लिहा, लेकिन बेचारी के तो दिमाग सही कइ दिया प्रभु, पगलाई गई बाय। अब का करे, रुपया के लालच में आइ के बेटवा के जान ले लिहिस, वही सब सदमा लाग गवा बेचारी के। हे भगवान, ई हमरे सीना में काहे दर्द बहुत होती है, पता नहीं काहे पिठिया लइके, सीनवा लइके बहुत पीरात है। ई हमें का हुअत बा, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। पता नहीं ये साइड पे हमें का हुअत बा, का ना हुअत बा, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। आह, आह, बहुत जोर पीरात बा। हमरे तो खुदे ना समझ में आवत बा, हमरे सीने में इतना दर्द कौने कारण से रहत है। हमें तो लागत बा एका डॉक्टर के बुला के देखावे के चाही, काहे से जब तक डॉक्टर न देखिए तब तक बीमारी के पता न लागे कि हमरे का हुअत बा। नहीं तो कौनो पाका वाका हुमसी आवे हमरे सीना पे, काहे में न हुई, जौन रह जाई से शर्म के मारा डॉक्टर के देखाई ना, डॉक्टर के देखाई ली सही रहे। ए जी, तू आई गया, भले आई गया। जानता है, आज 2-3 दिन से हमरे सीना में दर्द होती है, लेकिन आज कुछ ज्यादा हमार सीना पिरात बा। अब हम तोसे का बताई, कैसे पिरात बा, बहुत दर्द है हमरे, रहाई से नाई ना जी। डॉक्टर के लई चलते देखा देते, नहीं डॉक्टर के घरे बुला देते, देख लेते उते। अरे यार, काहे का तोहरे सीना पे इतना दर्द है? आय? अच्छा रुका, डॉक्टर का अब्बे बुलाइत है और डॉक्टर आवत है, चिंता ना करा, तू जानती है, अब्बे डॉक्टर देख लिहे, पता लाग जे काव हवा काव नहीं, काहे के तोहर सीना पिरात बा। हाँ जी, बुलावा डॉक्टर का, डॉक्टर जरूर हमें बताइए हमें का भा बा, हमार सीना इतना काहे पिरात बा यार, 2-3 दिन से बहुत ज्यादा पिरात बा यार, नहीं के तुसे हम का बताई, हमरे रहाई से नाई बा दर्द के मारा। हेलो, हाँ डॉक्टर साहब, जय राम। अरे डॉक्टर साहब, ये कहे ना तो हमरे मेहरारू की तबीयत बहुत खराब ही है, तनका देख लेते का बात यह है, काहे के ताई तबीयत खराब ही है। घरे चला होते डॉक्टर साहब, सही रहता है, आप घरा चला ही हैं तो। अच्छा अच्छा, आवत हैं आप, चला ठीक बा डॉक्टर साहब, जल्दी आवे आए। चिंता न करा, अब्बे आवत हैं डॉक्टर साहब, देख लें आखिर भवा का है तुम्हें, जो इतना तोरे सीना में दर्द होती है, और दवाई दे दें, ठीक हो जाए, जानती है? हाँ। ठीक है जी, जल्दी बुलवावा डॉक्टर का। आई गया डॉक्टर साहब, चला भले आई गया, देखा तन के काहे दर्द होता है सीना पे। हाँ डॉक्टर साहब। हाँ हाँ, रुक जाए आप, अब्बे हम देख लीता है। चाची जी, कै रोज से पिरात बा आपके सीना पे? अरे भैया, का बताई, आज 3-4 दिन से पिरात बा, लेकिन आज कुछ ज्यादा ही पिरात बा हमरे। अरे चाची जी, परेशान ना हुआ, अब्बे बताई दीता है आपका चेक करके, काहे आपके सीने पे इतनी दर्द दिया है। तो चाची जी, आपके सीना में पूरा पूरा गांठ बन चुकी बा, देखा तो एकदम जान पड़त बा पाथर भा बा आपके सीना। अरे चाची, ई तोहरे तबीयत खराब के कारण तू ही अहू। तोहरे साथे जितनी घटना घटती है ना, तोहरी वजह से घटती है, जानती है? हाँ, तोहरे सीना पे दर्द काहे होती है? तोहरी वजह से होती है। ईश्वर हर एक स्त्री का दूध पियावे का सौभाग्य दिए थे, जानती है चाची जी? हमें तो लागत बा चाची जी, आप अपने बच्चा का कबो दूध नहीं पिलाए हैं, उन्हें पिलावा थी। आए चाची जी, अब बताओ, तू बच्चा का दूध न पियबू, तू दूध जाए कहाँ का? तोरे लगे तो रहे तो तुम्हें दिक्कत न होए वह दूधे से। जानती है चाची जी, तोहर दूध तोरे दर्द के कारण बनता है। तू अबहिने से अपने बच्चा को दूध पिलाओ शुरू कर दिया, नहीं तो एक न एक दिन बहुत बड़ी घटना घट जाए यही दूध की वजह से। या तो अपने बच्चा का दूध पियाओ, हर हाल में पियाओ। ठीक है डॉक्टर साहब, अब हम आज के बाद अपने बच्चा का दूध हम रोज पियाउब। ये डॉक्टर साहब। अच्छा, हम चली थी, ठीक है, आप सब भाई अपन ख्याल रखा जाओ। देखियो, यही से तुसे कहत रहने भैया का दूध पियावा, लेकिन मानू ना। जाई लाई भैया का तू दूध पियावा, देखा भैया दूध पियत है कि ना तुसे। हाँ जी, लावा देखी भैया हमसे दूध पियत है कि ना। जब से पैदा भवा आज तक तो हम कबो दूध है ना पियाएन ओका, तो कहाँ से हमार दूध पे? मुला लावा देखी तो भैया दूध पिए का पता हमार। हे जी, हम अपने कोरा में लेहे ही तो चिल्लात बा, देखा। जब हमारे लगे ना रुकत बा तो हमार दूध कहाँ से पे? हमार दूध अपने मुँह में लगावत ही नाई ना। देखा ना जी, आखिर का का होइगा बा? अब काव कीन जा यार, ई तो भैया एकदम ना चुपात बाय, बहुत रोवत बाय। ई का काव होई गवा? तोहरे लगा कुछ ज्यादा ही रोवत बाय जाए के। हे भगवान, ई सब हमरे चलते हुअत बाय। ये अपने बेटवा के हालत के जिम्मेदार हम ही, यही केहू दूसर नाय बाय। आज जब शुरू से हम अपने बेटवा के खवावत पियावत होइत, अपने लगे रखत होइत, तबे तो हमका चीन्हत। सब दिन तो नौकरानी हमरे बेटवा का दूध पियाइस, सियाइस, पखियाइस, तेल बुकवा, हगाउब शौचाउब हमार नौकरानी कीस, तो कहाँ से हमार बेटवा हमका चीन्हे? वही नौकरानी के चीन्हे ना। अब तो हमार बेटवा अपन माई नौकरानिन का मान लेहे बाय। अब हम का करी, का न करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत बाय। हे बेटा विनायक, चुप हो जा मा भैया, चुप हो जा मा बच्चा, ना रो विनायक बेटा, मेरा विनायक बेटा। हे जी, हे जी, देखा ना, देखा विनायक बेटा का का होई गा बाय, न हिलत बाटे, न डोलत बाटे, न बोलत बाटे, आखिर इनका का होई गा? देखा जी, हमरे तो बड़ी जोर डर लागत बा, का जानी का होई गा हमरे भैया का। अब का करी, का न करी। अरे यार, चिंता न कर, चल हम डॉक्टर का देखाई, डॉक्टर बतइहैं का भवा है, जानती है, परेशान ना हुआ, चल डॉक्टर के लगे लेके चली। हाँ जी, जल्दी लेके चला अस्पताल, हमरे बेटवा का देखावा डॉक्टर का, आखिर हमरे भैया का का होई गा, काहे ना हिलत डोलत बोलत बाटे। देखिए भाई साहब, आपका बच्चा एकदम स्वस्थ पड़ा हुआ है। हम सब ने उसके मुंह में पाइप से दूध डालने की कोशिश की, लेकिन वो सनक नहीं रहा है, एकदम स्वस्थ पड़ा है। भगवान से प्रार्थना कीजिए, आपका बच्चा जल्दी ठीक हो जाए। आपका बच्चा कोमा में जा चुका है, ठीक है, आईसीयू में हमने भर्ती कर दिया है आपके बच्चे को। हे भगवान, ये का कहता डॉक्टर साहब? हमार विनायक बेटा अगर ठीक न होए तो हम जीते जी मर जाबे। हमार भैया ठीक होइ जाए। ए डॉक्टर साहब, कौनो जुगाड़ करा, हमरे भैया के ठीक करा। लेकिन डॉक्टर साहब, हमरे भैया बिना ना जी पाउबे डॉक्टर साहब। अरे आप परेशान मत हो, भगवान से दुआ कीजिए आपका बेटा ठीक हो जाए। हम सब अपनी ओर से पूरी कोशिश कर रहे हैं आपके बेटे को ठीक करने के लिए, लेकिन आपका बेटा एकदम स्वस्थ हो गया है, वो हिल डोल नहीं रहा है। बता तो रहे हैं, आईसीयू में कर दिए हैं आपके बेटे को। जब उसके होश आएगी, जब वो हिले डोलेगा, तो आपको हम समाचार आके बताएंगे, कैसा है, कैसा नहीं है, सारी सूचना आपको मिलेगी। चिंता मत कीजिए, बस भगवान से यही दुआ कीजिए कि आपका बेटा ठीक हो जाए। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, एक औरत आईसीयू के अंदर घुस आई है, आकर के उस बच्चे को दूध पिला रही है। वो बच्चा दूध पी रहा है उस औरत का। डॉक्टर साहब, चल के देख लीजिए, हम सही बोल रहे हैं। क्या बच्चा दूध पी रहा है? क्या बात कर रही हो? चलो तो देखते हैं हम, कहाँ बच्चा दूध पी रहा है, कैसे है बच्चा? डॉक्टर साहब, आप चल के देख लीजिए, तब आपको यकीन पड़ेगा। हमारी बात से यकीन नहीं पड़ेगा डॉक्टर साहब। आप जब सामने से देख लेंगे, तब आपको यकीन पड़ जाएगा। मीना, तू अपने बच्चा का छोड़ के कहाँ चली गई रही? हाय मीना, तोहरे बिना तोहार बच्चा कितना रोत रहा, कितना तड़पत रहा। ये मीना, देखा मीना, तोरे बिना एके बेचारे के का हालत होई गे बा। ये मीना, तू कहाँ चली गई रहू? अपने बच्चा का ख्याल ना रखू मीना। मालकिन, हम तो अपन बच्चा लालच में आए के खोए देन, लेकिन मालकिन, अगर छोटे मालिक का कुछ होई जाते, तो हम अपने आप का कबो न माफ कर पाइत। ये मालकिन, यही ताय हम भागी भागी आएन। छोटे मालिक का आईसीयू में हल्के दूध आपन पियाएन, तो आज छोटे मालिक के सेहत कुछ अच्छी बाय। जानती है मालकिन, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई मालकिन। हम का करी, लालच में आए के आज हमार बेटवा हमसे बहुत दूर चला गया। हे मालकिन। रो न मीना, रो न, चिंता न करा। आज के बाद ही हमार बेटवा ना है, अभी तोहार बेटवा हुए है मीना। एके भले हम जन्म देहे ही, लेकिन एके असली माई तू अहू। एके पालन पोषण तू किहू, ए मीना। ऐसे अब हमें ना चीन्हत हमार बेटवा, हमार बेटवा अब तूहे चीन्हत है, जानती है मीना। तोहरे बेटवा का तोहार जरूरत ही है मीना। तू चला, अपन बेटवा लइके घरे चला मीना। जानती है, तू एके पालन पोषण सब कुछ करा, अभी तोहार हुए, ई हमार ना हुए मीना, हम जान गए। हे मीना, हम तो शुरू से अपने गोड़े में कुल्हाड़ी मार लेन, का करी? तब तो आज हमार बच्चा हमरे हाथ से निकल के तोहार तोहरे हाथ से। तो ये मीना, अब आज के बाद तोहार बच्चा हुए। चला मीना घरे। हाँ तो ये बहिनी भैया हरो, ई हमार कहानी आप सबका कैसे लाग, कमेंट मा जरूर बतावत जाया। अगर हमार वीडियो आप सबका पसंद आए होए तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। हम मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।